मारब अब्बे तुरंत छल्ल दे मूत मरे बो। ठीक है, अब चली इनके जन्म प्रमाण पत्र बनवाई। बताओ ले हाल, अब राती मा भैंस बच्चा दइ दिस, अब और काम बाढ़ि गए, अब चली इनके जन्म प्रमाण पत्र बनवाई। लेकिन यार, जन्म प्रमाण पत्र खत्ती कैसे मिली? हाँ, प्रधान जी से। लाओ, प्रधान के लगे यही लागे फोन लगाई ली और सब बताई दे उनसे। हेलो। हेलो। नमस्कार प्रधान जी। नमस्कार भैया, नमस्कार। का हाल है बुलेट? अरे हाल चाल तो बिल्कुल चकाचक रहा प्रधान जी, बस एक ठो खुशखबरी रहा, कहो तो सुनाई दी। अइसन कौन खुशखबरी है भैया? अरे प्रधान जी, सेउरी पर गए रतिया मा हमरे। सेउरी पर गए? हाँ। केकरे हो? अरे हमार भैंसिया बच्चा दिहिस है। अच्छा भैया, तो का बच्चा दिहिस है, पड़िया की पड़वा? अरे पड़िया दिहिस है तोरे दुआ से प्रधान जी। चलो बढ़िया भैया, खिचड़िया लेकिन खाबा, रखे रहो हमार संतिया। अरे खिचड़िया खाए लो प्रधान जी, लेकिन थोड़ा काम रहा, कहो तो कही। अरे बताओ भैया, कौने दिन रात काम अइबे हो तोरे सबके हम? हाँ तो प्रधान जी, जैसे अब अपने भाइयों को हम भेजे जिते सथवा चला आयो, काम ई रहा कि आओ तो बताई घरा, वो इसे फोनो में नाई ठिकात है, कौन में बताई? लेकिन भैया हम जा रहे हैं गोंडा यार, बहुत जरूरी काम रहा। अरे प्रधान जी, खाली 10 मिनट खत्ती चलाओ हमरे भाइयों के सथवा, बस आओ घरा, हम बताई दी, सुन के बस तुरंत चला जाओ। तो प्रधान जी। दो भैया, फोनो पे ऐसन कौन इमरजेंसी बाटे यार? अरे है ऐसन, अब फोनो में नाई बतावे लायक है प्रधान जी, कौन में बताई दी तुमसे? अच्छा तो एक काम करो, तो अपने भाई को भेज दियो, लेकिन जल्दी भेजो। हाँ, हाँ, हमें फिर जल्दी पठाई दियो वहाँ से, ठीक है? ठीक है, हाँ, ठीक तो है भेजो प्रधान भैया। जी, ठीक है, ठीक है। लाओ चली, सलंसरवा का पठाई दी प्रधान जी के लगे और चला जाए प्रधान जी का ले आवे। हाँ, मार, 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 मार। सिर्फ दुई जने और बचे। मार खोपड़िया फोड़ दे सारे। दिना भर यही करबे भैया। तब का करी भैया? कौनो चीज के तुका टेंशन उंशन नाई रहत? तोहरे रहत, काहे टेंशन ली? मारब अब्बे तुरंत छल्ल दे मूत मरे को। ई बताओ, हाँ। भैंस रात मा बच्चा दिहिस, और तब्बो उठे नाई, मर गए जगा जगा तुमका, लेकिन उठन नाई है ससुर। अरे भैया, वही लाग रहा सोई गए ना। चलो सोई गए तो ठीक है। हाँ। एक ठो जरूरी काम है। कौन काम रहा? चला जाओ प्रधान जी के हियाँ घरे। हाँ। और तुरंत उनका बैठाए लेके चला आओ, बहुत जरूरी काम है, ठीक है? तो यही लागे जाई? तब और कौन लागे जाबे रे? अच्छा ठीक है भैया, जाई। जा ससुर। मार, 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 मार। एक तो ये और हमें भूजे रहा था ससुर, यक्को काम घर के करन नहीं, खाली फ्री फायर खेलत है, खाली फ्री फायर। आए गयो भैया। अरे यार पड़ोसी, तोहार भैंस बच्चा दई दिहिस, तू खिचड़ी ना खवायो यार। अरे भैया, तो रतिये में बच्चवा दिहिस है भैया, अब बनी तो खवाई। अब केस बनी यार, दोपहर के 2 बज गवा। अरे मलकिन बनावत ही, जानत हो भैया, नई नवेली ही तो उनका बनावे में टाइम लागत है। तो बनाए हुए तो कह दो तई दी है अबे तो। साले। अरे देहैं भैया, भरपूर देहैं, काहे तू परेशान हो? तब ठीक है, रतिया में कहा आई जाई देख कहें तो। अरे यार, मुराही ना करो ना, मार दे फट दे, मुँह फूट जाई। सुनो। हाँ। प्रधान जी का बुलाया। अच्छा। हाँ। चलो ठीक है, हमार थोड़े कम हो रहा। हाँ। और हम दुई बात वो कह लिया। नहीं, नहीं, सही है, तोहरो बात निपट गई, हमरो काम निपट गई। वो कमो खत्ती बुलाया। बुलाओ, बुलाओ जल्दी। आए जाते प्रधान जी, बस ठिकाई जात। तो फोन वोन करे रहे हो कि गए हो घर? नहीं, नहीं, फोन करे रहन, बात कइ लिहन है। और छोटके भाइयों के अपने भेजे रहन कि जा भैया ले आओ, काहे से प्रधान जी का कहूँ जाए के रहा। हाँ, हाँ। तो हम कहेन जा भैया तहीं ले आओ, काहे गरजिया आपन है। अच्छा, अच्छा। ना, वही शादी ब्याह के मसला रहा। अच्छा, अच्छा। तो वो जनते हो 1.5 लाख मिलत है। हाँ। तो हम कही थे, वो है क्या नहीं पाई जाई यार। अरे मिल जाई, लेकिन तुमका थोड़ी मिली यार, तोहरे मेहररुआ के मिली ना, होए वाली जौन तोहर मेहररुआ ही, ओकरे नाम पास होई पैसवा भैया। अरे तो वो मतलब ओका मिल गए तो हमें मिल गए। अरे वो तो है ही है। चुप आए का? नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। नमस्कार प्रधान जी। बैठा जा। ए, जा पानी लेके आओ। ना है रहा, पी के भी चौरवा पायन ना। अच्छा जा देख भौजी तोर तैयार कई भई खिचड़िया। ठीक है, हाँ जा। अब बताए दे कि हमें दे दी है। अरे यार, बार बार मुराही ना करो। भैया, का बाटत हो? अरे प्रधान जी, तुमका तो फोनो बतइबे किहन। अच्छा, अच्छा। वो देख लो, भैंस हमार बच्चा दिहिस है। हाँ, बच्चा तो काफी ठीक ठाक है। हाँ। काम बताओ। तो काम ऐसा ना, ना प्रधान जी, हाँ। कि बच्चवा का ना हो जन्म प्रमाण पत्र बनवाई दियो। जन्म प्रमाण पत्र? हाँ। अरे यार, जन्म प्रमाण पत्र तो मनइन के बनत है, ई इनके सबको कहिए बने लग यार। अरे प्रधान जी, वहू के जन्म प्रमाण पत्र बनत है, तुहिन नाई पता है? भैया, पहली बार सुन पाए हैं। जानवर, हर जानवर के जन्म प्रमाण पत्र बनत है। आखिर जैसे वो आवा है दुनिया में, तो ओका आदमी कैसे पहचानिए? कोनो ओकर आईडी प्रूफ तो होए के चाही। हाँ, बात तो सही कहा तू। बात सही कहते हैं, लेकिन बात में दम ना है। कवन चीज दम ना है भैया? वो प्रधान जी कहत रहेन कि जौन 1.5 लाख वाला आप बतावा गए रहा। अच्छा, अच्छा। कि सदिया तय करे तो हमें बताओ तब पाई जाबो। अच्छा, हाँ, हाँ, बताएं तो। अगर जुगाड़ तनी करते हो। जुगाड़ भैया हो जी, लेकिन थोड़ा अरे, लइ लियो 200, 400, 500। ना, ये उतने गुंजाइश ना है। अरे प्रधान जी, करवाए दो, बहुत ज्यादा गरीब है यार। प्रधान अपने घर से दिए हैं यार। प्रधान जी, 50 वोट है हमरे यहाँ। हो जाई सब। ठीक है। हो जाई। हे भगवान! तो प्रधान जी, बताओ का होई? होई का? तो कितने दिन में बन जाई? एक हफ्ता समय लागी। अच्छा, अच्छा। कुछ खर्चा वर्चा जमा कर दियो। अरे, खर्चवा पहिले मांगा तो पहिले कुछ प्रूफवा तो मांगो बनवावे के लिए। आधार कार्ड लागी। अब भैया, जब जन्म प्रमाण पत्र ओकर बनवाओगे तो आधार कार्ड कहाँ दे? मालिक मीरा तू हो ना? हम थोड़े मालिक मीरा। मालिक हो? हाँ। तोहरे ही नमो से तो का सर्जरी हुई हर चीज के। अरे भैया, ओकर अरे मतलब सर्जरी ना यार, मतलब का कहा जात होगा यार? अरे यार, तू ना जानो तो प्रधान, जब बच्चा ऊ दिहिस भैंसिया तो भैंसिया तो प्रूफ लागी कि हमार लागी यार। हे प्रधान जी, नमस्कार भैया, नमस्कार भैया। ई सर्जरी वर्जरी नाहीं पल्ले परी, चलित है हम। अरे चलो भैया। भैया व्यवस्था किया रहे हो अपने का, न झेलो। तो बताओ प्रधान जी। तो भैया काम करो ना। अबे साले। वो भैंसिया का तो फोटो निकलवाई दियो। अच्छा। और जो है पड़ियवा है ना, हाँ, हाँ। ये वो एक ठो पासपोर्ट साइज फोटो चाहिए। अच्छा। और एकरे पिताजी का एक ठो फोटो कॉपी निकलवाई दियो और बड़ा फोटो मतलब। अरे प्रधान जी, मातरिया कहो तो चलाऊं है, अब पिता का हम कहाँ कहाँ यार, अब 2 किलोमीटर दूरी पर रहत है। हाँ। और उनका कौनो ठिकाना नहीं, कब कहाँ चला जाए। तो भैया ना हो पाई तो फोटो लागी। तो ना हुए प्रधान जी ना, हाँ। तो ओकरे बपवा के स्थानवा पे यहाँ, अच्छा, आपन आधार कार्ड लगाई दियो। अरे जाओ भैया बुलेट, अरे हम भैंस से कंपेयर करत हो मर्दे। अरे तो ओकर बाप केउ और होए और हम गांव प्रधान हो यार, तो अपन कहाँ लगाई दी? अरे लगाए सकत हो प्रधान जी, अब गांव मौजा के प्रधान हो तो लगाए नहीं सकत हो? भैया हो, मनई प्रधान हो, भैंस गोरू प्रधान नहीं होई, ओकर प्रधान ओकर बाप कहूँ होई, ओसे जाओ मिलो यार। तब ओकर जन्म प्रमाण पत्र नहीं बन पाई? बनी, जितना कहे ना उतना व्यवस्था कर लियो, ओकरे बाप के फोटो ले आओ और अपन बाप के ना मिल पाई प्रधान जी, फिर वही बतिया कहा तो बार बार। दिमाग खराब हो गया भैया। अपने लगाए दियो। भैया, हम अपन ना लगाए पाई। भारी एक काम करो, हाँ, 10,000 घूस दियो, तत्काल काम करा दियो, हम जाए। चलो ठीक है प्रधान, अब से आवे दियो चुनौआ, तो हमहू ऐसा मांगब घूस तुमसे। ठीक है, ठीक है, देखा जाई। 10,000 अकाउंट में भेज देबो, शाम तक पूरा ओकर डाटा भेज दियो, काम करा दियो, ठीक है? अब आधार कार्ड अपन लगवाइबो? लगवा दियो, लगवा दियो, ठीक है? ठीक है, जाओ। हाँ, ठीक।